हाँ साली साहिबा, यही खातिर तो आयन है कि जौन है कि यही लगे अंगूठी अंगूठी पहिराए दियाब। अपने पतोह खातिर हम अंगूठी एकदम सोनार किहाँ से बड़ी वाली बनवाए के लइके आयन है। अरे मम्मी जी, आपकी एकलौती पतोह है, काहे न बनवाए के लइके आई हो? अब समधिन का है ना, आजकल ते गोद भराई में यहाँ अंगूठी लड़िका पहिरावत है, ई रसम तो चलते है, तो हमहू छोटे अंगूठी बनवाए के धरि लीना रहे कि भाई आजकल बिना जौन है कि अंगूठी पहिराए रसम कहाँ आजकल मान्य होत है। हमरे बहिनी के बियाह में खुदे इही तना अंगूठी पहिरावे वाली रसम भई रहे। आजकल बिना अंगूठी पहिराए के कहाँ गोद भराई होई जात है। लड़िका तो उता ही गोद भराई में। तो ला जीजा देखा हमरी दीदी खातिन कहि बिध के रिंग लइके आयो है। अरे साली साहिबा, सबर करो, देखाए रहे ना। दुलहिन के बहिनी, तोहार का नाम है? अरे हाँ साली साहिबा, अमेरिका से आई हो पढ़ाई करके, अपन नाम तो बताई दिया। हो लाल दुपट्टे वाली, जरा नाम तो बता। अरे जीजा बहिनन से चिढ़ावे लागी, बताई दिया नाम भाई साली साहिबा। हमार नाम आराधना, हमरी दीदी का नाम साधना है। हाँ भैया, इनकी बहिनी बड़ी का नाम है साधना, जइके साथे तोहार बियाह होई रहा, तोहरी साली साहिबा का आराधना नाम है। वाह, नाम तो बढ़िया मैचिंग मैचिंग है। अरे बिटिया, टॉप किहा आराधनो बिटिया, जब से हम देखी तो फंक्शन शुरू भवा है गोद भराई का, जब से दौरी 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 व्यवस्था करवावे में जुटी अपनी बहिनी के गोद भराई में, तना खुश हमें। भगवान कसम, अगर हमरे दुई लड़िका होती तो हम आराधनो का अपने घरे बेही लई जाइत। हाँ। अरे मम्मी, आप भी। ला अच्छा जीजा, अंगूठी अंगूठी पहिरावत जा भाई फिर। अरे वाह जीजा, अंगूठी तो बहुत बढ़िया लइके आए, डिजाइन के बढ़िया सोने के अन्ना के बीच में जड़े हैं। हम बताए ना अपनी पतोह साधना खातिर हम पसंद करेन हैं। पहिरा दिए बेटा साधना का। जी मम्मी। लिया बेटिया, या तोहूँ पहिनाइ दिया दामाद बाबू का। अरे वाह समधिन, डिजाइन तो बहुत बढ़िया तोहरे अंगूठी का। हाँ समधिन, हमहिन गएन ना सोनार किहाँ पसंद करिके लाइन रहे। हमारा भाई बड़का दामाद है तो अच्छी पसंद करिके लाइन है अपनी पसंद का। पहिराइ दिया साधना। चलो जीजा, अंगूठी रसम होई गया, बैठा, मैं दीदी के पास ना खड़े रहा। अरे साली साहिबा, इतना काहे घबरातू? एक दिन दीदी तोहरी हमरे न घरे आवे वाली, परेशान ना हो। जीजा जी, जब अइहैं तब अइहैं, अबे तो नहीं है, अबे तो हमका अपनी बहिनी के लगे रहे दियो। अरे चलो जीजा साली, उनका खतम होई गवा तो महू पंचे फिर आगे बात बढ़ाई। समधिन फिर दिन तारीख पतरा वतरा निकरवाए के अपन समधी जी का भेजो, फिर जौन है कि लइके पतरा चले अइहैं मैं घरे, अपन फिर वही हिसाब से बियाह शादी तय होइ जाई। ठीक है समधिन, जस कहा। अरे दीदी, अब तो मुस्कुराई दिए, तोहार गोद भराई होई गए। देखो जीजा तहिनन से हैं, जब से मुस्कुराइन रहे। भक, बिटिया आई है, बिटिया मुस्कुराई है, हंसी है, हैं? तो मैं जस बतावा थी। बिटिया साधना, पानी लाया, पापा आए तोहरे। का पंडित जी से नहीं पतरा उतरा बिचरवावे गयो? अरे फोन करेन, पंडित जी कहिन हम घर ही नहीं हुए, अहुआ अपन विचार के पतरा बनाई दियाब। चलो ठीक है, फिर कहिए आई हैं? बस ई घंटे खाड़ में कहिन ना है। अरे पापा, पानी पी लिया। सहूर सीखा करा, जकाऊ आवे तुरंते, चाहे घर के मनई चाहे बाहर के, पहिले एक गिलास पानी जौन है दीन करो, ठीक है? काल का ससुरे जाए वाली है, तोहारी गोद भराई होई गई, हैं? ठीक है मम्मी। अरे मम्मी, का हमेशा दीदी का यहाँ समझावा बुझावा करतू है? हमारी प्यारी दीदी को तो सब कुछ आवत है। हाँ, ऐसे कौनो चीज हमारी दीदी का ना आवत हुई? ये आराधना कुछ ज्यादा ही तेज है। तोहूँ सीख लिया सहूर आराधना। हाँ, 2 साल के छोटाई बड़ाई है, 2 साल बाद तोहूँ का ससुरे भी आ जाबा। हे पापा, हम 2 साल नहीं, अबे 5-6 साल हम बियाह थोड़े करबे। हाँ, अब पढ़ाई करके आन, अब थोड़ा करियर बनौबे, जॉब वॉब करबे कि ऐसे ना हम बियाह कर लियाबे। बनवारी, अरे आवा पंडित जी, आवा, आवा। कौनी बिटिया का लगन पत्रिका विचार का है? पंडित जी, यहाँ हमार जौन बिटिया पहिरे सलवार सूट जौन खड़ी है, उज्जर दुपट्टा ओढ़े, साधना, यही बिटिया का यहाँ लगन पत्रिका निकाल दियो, जौने डेट का बनी फिक्स करके अपना समधी समधिन का यहाँ भेजवाए दीन जाए उन्हों पंचन का। अच्छा, अच्छा, ठीक, अब देख हम लगन पत्रिका बनाए देत है। जा बिटिया पानी ले आ साधना, पंडित काका के खातिर। नहीं, नहीं, पानी वानी ना मंगा, हम चाय पानी नाश्ता करके सब अपने घर से आए ना, अबे पिए विए के नहीं, जब पिए क होई मांग लिया भाई। देखो भाई, लगन पत्रिका में यहाँ तो 3 तारीख का बढ़िया बनी रही, 1 तारीख का बियाह बनी रहा, 9 तारीख का बनी रहा, 18 का बन रहा। जौने तारीख का करे के होए, एक महीना में 3 तारीख है, कर लियो। का कहा तो मोटकी, बता तो है। अरे पापा, का कहे का, फटाफट कई डारा यही 1 तारीख कही है, हाँ, काली वाले मइहाँ। अब कौन करे इनका सब कुछ हलवाई उलवाई गाँव में है, टेंट वेंट अपने गाँव में सब कुछ है, खाली बस पैसा तो दिए धड़ाधड़ फटाफट करा बियाह, काहे का यहाँ तना जौन है कि टार मटोर हुए। कहती तो आराधना बच्ची सही नहीं है, निपाटी दियो भाई, ठंडी वतना नहीं ना, वो ठंडी पड़े लागी। हाँ ठीक है, पहली तारीख का शुभ है, बढ़िया है, दिन बढ़िया है, अपन निपाटी डारो। हम पत्रिका बनाए दे फिर 1 तारीख वाली। बनाए दिए पंडित जी, फिर 1 तारीख फटाफट अपन पहुँचाए जाए फिर समधी खिया। हो दीदी, अब तो जल्दी विदा होए वाली है, अब तो जीजा से मुलाकात बहुत जल्दी होई। यहाँ राधनिया एक्को मिनट कहिया अपना छाड़े में यहाँ चूका तो नहीं ना। अरे दीदी हमारी शरमाई गई। देखे अम्मा, कहबी दीदी शरमाई गई। चलो अच्छा ठीक है, चक्कर चक्कर ना लगा, थारा पत्रिका विचार दिया। अरे यार, अतने दिन होइ गई, अब समधी जौन है लगन पत्रिका नहीं रखवाइन, बियाह व्याह के डेट बतावे, तैयारी फटाफट करी जाए। ना होते तो समधिन से फोन लगा के पूछ लेतू। अच्छा कहा तो फिर देखा फोन लगाई था। लियो समधी जी आइ नहीं गए। बैठा बैठा समधी बैठा। हम कहा लगन पत्रिका विचार दीन पंडित जी, बताए जाए, काल का दिन निश्चित होइगा, फटाफट अपन तैयारी करत जाओ फिर। अच्छा अच्छा ठीक है समधी, बैठा, अपन जौन है कि चाहवा बनाए ले, पकौड़ी कौड़ी छान दे जल्दी से। अब हमरे घरे के तो कौनो बिटिया बैठी नहीं भाई, साधना आई है तो अपन साधना संभरिहैं इतना बड़ा घर दुआर। काहे टेंशन लेतू समधिनी, हमार बिटिया इतनी होनहार है कि तोहार घर दुआर सब संभाल लई। टेंशन ना लियो, परेशान ना हुआ। हम बैठा बैठा बना, अब हमका पूरे सब कहूँ नेवता फटाफट बांटे का है, हम कहीं बताए पत्रिका दे आई। हले समधिनी पत्रिका, लगन पत्रिका, नेवता स्वीकार करा, हमरे घरे आवे का बारात लइके निमंत्रण है सबका। ठीक है समधी जी। चली था, अच्छा राम राम। चला फटाफट तैयारी करत जाब। हमारी पतवा साधना, बस उन्हन का इंतजार है, अतनी होनहार बिटिया जल्दी से आवे, हमार घर दुआर संभारे। ओम मंगलम भगवान विष्णु, ओम मंगलम गरुड़ध्वजा। अब भाई कन्या को बुलाया जाए, मुहूर्त का टाइम हो गया है। जा मोटकी, साधना का यहाँ बुलाओ, अपन बैठाओ दामाद बाबू के पास। आराधना, ओ आराधना। हाँ मम्मी। बहनी, दीदी तैयार होइ गई कि नहीं? मंडप के नीचे लाया, अपन तैयार होइ गई, बैठा हुआ है। हाँ, तैयार तो भीतरे जौन है कपड़ा वपड़ा पहिरती रही। केवारा बंद करे, हम कहन अपन तैयारे होती होइहैं। जाए देखी जाए, फिर बुला लई जाए। हमारी सहेली सब बाहर बैठी, उन्हन के साथे हमहू बैठी रहन। सहेलिन के साथे बैठे टाइम नहीं, दीदी कहिया जाओ अपन बुला के लेके आओ, तैयार होइ गई, मत बैठा हुआ है जीजा के पास। ठीक है मम्मी, हम देखी तो जाए, जल्दी थोड़ा करियो। जल्दी ले आ भाई, लड़की का मुहूर्त निकला जा रहा है। अब हम 2 मिनट में लेके आए दीदी का। समधी जी, ई जौन बैग है, एमा अपन चढ़ाए पर का गहना, जेवर, साड़ी, कपड़ा लत्ता है साधना बहू के, तो इनका अपन धर दिया भीतरे थोड़ा संभारी के, विदाई विदाई के साड़ी वाड़ी है। अच्छा, अच्छा। कौनो बात के टेंशन न लिया समधी जी, हम भीतरे धरवाए देत है। हले मंझिला धरिया जाए। भाई, जितनी जल्दी होइ सके कन्या का बुलावा जाए भाई, मुहूर्त निकला जा रहा। बस, बस पंडित जी, बिटिया हमार तैयार होइ गए, बस अउते होई। दीदी, ओ दीदी, वो तैयारे नहीं भइउ। का जानी का करती हैं दीदी? केवारा तो खोलो। अरे जानो केवारा खुला है। दीदी, दीदी कहाँ चली गई? अरे, ई चिट्ठी कैसे ना आई? हे भगवान, ई चिट्ठी में यहाँ का लिखा है? मम्मी, पापा, जल्दी भीतर आओ। अरे आराधना, दीदी कहिया लइके आवे का कहन कि हमका घर आवे का? हे मम्मी, ई चिट्ठी तो देखो, का लिखा है, पापा के बोला जल्दी से। का लिखा हवै? हे मम्मी, दीदी, दीदी सब छोड़ के, सब कुछ छोड़ छाड़ के भाग गई अपने बॉयफ्रेंड के साथे। ई चिट्ठी में लिखिन है कि हम उनका नहीं छोड़ सकित, उनका धोखा नहीं दे सकित। हम मना करित रहन, जबरदस्ती हमार बियाह काहे करावा जात रहा, यही खातिर उ चली गई सबका छोड़ के। का? हाय मोरी मैया, हमारी इज्जत चली गई दुआरे पर, बारात मंडप पर यहाँ दुल्हा बैठा। का जवाब दीन जाई? इतना गाँव जवारी मनई खाना खाई रहा, बाराते आवा है सब। दुलहिन भाग गए, जयमाल में कही का बैठा, मड़ई के नीचे कही का बैठा बे। दादा, बुला जल्दी अपने पापा का, जाहे का डर रहा वही भवा। उ लड़िका का साथी हम बियाह करवा रही है। ई बियाह जबरदस्ती तोहरे पापा तय कर दीहिन, वहाँ भवा भागिन गई ऐन मौके पा। नाक कटाई लिहिस ई साधना। अरे का करत जातू हुआँ? पंडित जी हुआँ मुहूर्त निकरा जात, इंतजार करत, तुम पंचे हियाँ सब धीरे धीरे आया इकट्ठा होई रही हो। ए हो, अब का होई? अपन साधना भाग गई, भाग गई घर से अपने बॉयफ्रेंड के साथे। जबरियन ओका बियाह तय करे, देख लिहा, देख लिहा, आज गाँव जवारी मनई कही का, का जवाब दिया है, मुँह देखावे लायक नहीं रही गयो। हाँ पापा, ई चिट्ठी में लिख के गई है दीदी। अब का होई, कही का, कही का, का जवाब दिया है? हमार तो मारिस बदनामी करवाई दिहिस हरामखोर लड़की। हम इतना समझाए बुझाई कि बियाह तय करा रहा है, कहा रहा है कि वो आवारा लड़का के साथे तोहार बियाह ना करबै, जौन कि कौनो काम का नहीं, न काम करत न कुछ करत, कैसे हम बियाह कर देत? लेकिन लड़की नहीं मानी, हमार नाक कटाइन दिहिस। अब का होई, कही का, का जवाब दई? मड़ई पहिया लड़का बैठ मंडप पा। अरे समधी, ओ समधी जी, अब पंडित जी बोलाए रहे हैं, ले आ हमरी साधना बहू का। का होई आराधना के पापा, का होई? का जवाब दिया? हमार बिटिया भाग गए, कौनो मुँह देखावे लायक का नहीं छोड़िस हरामखोर। यहू नहीं सोचिस आज हमरे दुआरे बारात आई है, चार मनई आए हैं। समधी जी, माफ करें, लेकिन बहुत टेम होइ गई तो हम भीतरे चले आएन हैं। काहे हमारी साधना बहुरिया कहीं बैठा चले भाई मंडप का, पंडित जी बहुत देर से बोलाए रहे। समधी जी, ई का करत, काहे रोए रहे हाथ जोड़ि के? समधी, का बताई, रोवे के अलावा कुछ नहीं बचा समधी। हमार बिटिया भाग गए, भाग गए। वही का समझाई बुझाई के जबरियन बियाह त तय कर दीन रहा। उ कौना औरे लड़का के साथे बियाह करवा रही, वही के साथे आज चली गए। माफीनामा चिट्ठी लिखि के गए कि हमका माफ कर दिहो अम्मा, मम्मी, पापा। का करी समधी जी, अब का होई? अब पकड़ी के लाज को रखी हमरे। का कहे समधी जी, भाग गए? सब इज्जत धरी का धरी रहि गए। गाँव जवार में केतना नाम रहा बनवारी का। अब का होई, थू थू करी मनई। अब उहकी वजह से, उ कुलच्छन की वजह से हमरी आराधना बिटिया के ऊपर आँच आई जाई। हमरे दुआरे तो कब्बो बरात नाई। यह मनई कही कि भगेड़ू घर के लड़की के साथे हम ना बियाह करबै। समधी जी, तोहरे ग्वाड़ गिरित है, हमरी आराधना बिटिया के साथे बियाह कइ लियो। अब दुआरे पर आइ गए बरात, लौटी तो बहुत बेइज्जती, गाँव जवारी में बदनामी होई। समधी जी, ग्वाड़न परित है, इज्जत ही बचाइ लियो, इज्जत का मान रख लियो। समधी जी, अगर तोहरी इज्जत जाई तो हमरी तो इज्जत जाई। खाली बरात बिना दुलहिन के लौटार के घरे लइ जाबै तो इससे अच्छा कौनो उपाय नहीं सूझि रहा। आराधना बिटिया का तैयार करके मंडप के नीचे बैठाए दियो, ठीक है? अब का है ना कि आराधना बिटिया में कौनो कमी नहीं, घर परिवार हमार तोहार देखे सुनाए। एक बिटिया भाग गए तो का दूसर थोड़े वही बीत का है। आराधना बिटिया कतनी तेज गुणवान है, तो सबई कौ देखा है। कर दिया आराधना बिटिया का, हम तैयार हैं ना। अरे सब जने अपनी आप फैसला लिहे ले रहे, एक बार आराधना बिटिया से और दामाद बाबू से तो पूछ लिया, वही दो जने राजी हैं कि नहीं हैं। बिटिया, हम तोहरे आगे हाथ जोड़ित, आराधना बिटिया, बचाए लियो अपने बाप के पकड़ी का लाज, नहीं तो अगर आज यह बारात लौटि जाई तो समझो ई दुआरे दूसरी बारात कबो जिंदगी में ना आई। तोहरे वह हरामखोर दीदी जौन, उके वजह से तोहरे ऊपर दाग लागी जाई। के करी बियाह हमरे हियाँ फिरी? बेटा सुजीत, आज एक लड़की के मान सम्मान का बात है, अपने मान सम्मान के बात है। छूछ बारात दुआरे से लौटार के गाँव जवार में लई जावा जाई बिना दुलहिन के, तो मनई का कही? इससे अच्छा आराधना से बियाह कर लियो, आराधना में कौनो कमी नहीं ना बेटा। का कहत हो? ठीक है पापा, हमें कोई दिक्कत नहीं, लेकिन एक बार आराधना से तो पूछ लियो। समधी जी, अब आराधना से आप पूछ लियो, हमार बेटा के तरफ से तो हाँ है। का कहत हो बिटिया? जौन कहत हो अपने पापा से बताई दियो, लेकिन तोहरे न ऊपर समझो ई पगड़ी का लाज है। हे भगवान, हम का जवाब दई? अब नाही करी तो अपने पापा का इज्जत हमेशा हमेशा के लिए डूबी जाई। नहीं तो हम सोचा रहे कि 5-6 साल बाद बियाह करबे, थोड़ा करियर बनाए के अपन जॉब वॉब करके, लेकिन हाँ न भरबे तो हमार मम्मी पापा जीते जी मर जइहैं। हे पापा, ऐसी सिचुएशन में यहाँ हाँ है करब ठीक है, हमरी तरफ से हाँ है। आपका लाज सबसे ज्यादा जरूरी हमरे लिए। हे बिटिया, बस यहै उम्मीद रही है तोहसे। तब समधी जी देरी न करो, फटाफट फिर मुहूर्त निकला जा रहा, मंडप के नीचे आराधना बिटिया के तैयार करके बैठाई दियो फटाफट। शादी संपन्न हुई, वर वधू के मांग में सिंदूर भरे। बचाए लिहिस आज बिटिया अपने बाप का लाज, बचाए लिहिस, नहीं तो गाँव जवारी में बड़ी थू थू होत है। हे समधिन, अब वह बात पर मिट्टी डारो, छोड़ो वह बात, अब जौन होइगा तौन होइगा। समधी जी, टेंशन ना लियो। आराधना हमरे घर के बहू बने, कहत नहीं कि जौन किस्मत में भगवान चाहिए वह तो होई। चलो, शादी तो संपन्न हुई। समधी जी, शादी तो संपन्न होइगा, लेकिन एक हाथ जोड़ के प्रार्थना है आपसे, स्वीकार कर लियो। हाँ समधी जी, बिल्कुल बोलो, आप लड़की के पिता आहियो, आपका प्रार्थना हमें स्वीकार है, बोलो। हम ई चाहित कि अबे हमरे घर में इतना बड़ा हादसा होइगा, हमारी आराधना बिटिया अपने दीदी का तनी जल्दी भुलाए ना पइहैं। कहित रहन कि कुछ दिन, कुछ दिन हिये रहै देतू, विदाई अबे ना करो, अबे गौना फिर बाद में यहाँ करवाई दिहो, अपन महीना खाड़ बादी, तब ना चली। हे आराधना के बाबूजी, यहाँ हमहू कहवार रहन कि हमारी बिटिया बस शंका सोच में है, कैसे एडजस्ट कर पाई अपने ससुरे में। यहाँ थोड़े दिन बाद विदाई करवावत जाते तो ठीक रहते, थोड़ा हलुकाई जाता बिटिया हमारी। नहीं, नहीं, यह फैसला तो एकदम सही, अब समधी जी माने तब ना। आप लोग परेशान ना हो, जैसे आपकी लड़की, जैसे आराधना हमारी बच्ची है, हैं? हम समझ ही रहेन आपके घर के सिचुएशन अबे ठीक नहीं ना, तो कौनो बात नहीं ना, हम महीना खाड़ बाद ही अपन दिन तारीख पतरा विचरवाए के फिर गौना लेवाए लइ जाबे आए। अब बियहवा तो होइन गवा है, गौना वोना फिर बाद में यहाँ लइ जावा जाई। ठीक है समधी जी, बस यह बिनती रही है आपसे। कहाँ ये हमारी जीजा बने वाले रहे, कहाँ ये हमारी मनसवा बनि गए। हमार दीदी पता नहीं काहे ऐसे काम करिन, काहे ऐसे काम करिन। मम्मी पापा का नाक कटाई दीन, मम्मी पापा के लिहाज के खातिर हमका आज बियाह करे के पड़ि गा। हम जानित है आराधना का सोचतू है, जौन तुम सोची रहे, जौन हमहू सोची रहन, लेकिन सिचुएशन ऐसी रही कि आपके साथ शादी करे के लिए हाँ करे के पड़ि गा। आखिर हमरे पापा की इज्जत का सवाल रहा। बस ये उनते हुई लौटी बारात है, सूप ऊप दौरी औरी सब इकट्ठा कर लिया जाओ। परछन करे के सूप निकाल ली ना, दौरी धरी यही गड़ीवा का बगलिया में, जैसे ना आई दुलहिन हमारी, जैसे ना अपन जौन है कर द्यावे परछन, भीतरे बैठउबे अपनी साधना का। लिया आए तो गए सुजीत का पापा। अपना पंचे पहिले आए गए, आगे आगे, दुलहिन का पाछे उतारी दीनी है। दुलहिन का आगे पहिले करे का चाही कि? अरे का भवा, तू पंचे मुँह काहे बनाया है? शादी तो होइ गए सुजीत का महतारी, लेकिन गौना जौन है एक महीना बाद ही पठाई है, अब विदाई नहीं करवाइनी। अरे लेकिन वो काहे? अरे हमहू से पूछे पछारे के चाही फोन पर। अब आजकल का ई जमाना नहीं होइगा कि बियाह करो गौना एक महीना 2 महीना बाद ही पठावो, तुरंत मनई विदाई करवाई दिया। पहिले का जमाना थोड़े रहिगा। समझे कोशिश करो सुजीत की मम्मी, बहुत मजबूरी सिचुएशन ऐसी रही है। मजबूरी सिचुएशन? समझा नहीं सुजीत के बाबूजी, का कहा था? मम्मी, समझाइत है, साधना के साथे हमार बियाह नहीं भवा, हमार बियाह तो आराधना के साथे होइगा। ई कुल काहे कहा था सुजीत? ई आराधना के साथे कैसे बियाह कैली हम? हम तो अपनी पतवाह का साधना खातिन पसंद करेन, साधना खातिन गोद भराई साधना के साथे करा गवा रहा एंगेजमेंट, हम आराधना के साथे बियाह कई बीत होइगा। हे सुजीत की मम्मी, सिचुएशन है वैसी आई गए रहा। साधना बिटिया तो चली गई अपने बॉयफ्रेंड के साथे, केहू दूसरे का पसंद करे रही हैं, तो वही चली गई हैं, भाग गई हैं। तो हम पंचन का मजबूरी में यहाँ आराधना के साथे बियाह करे के पड़ा है। अगर बारात लौटते तो बदनामी उनहुन का होते, लड़की वालेन के, लड़का वालेन के। तो समधी जी गिड़गिड़ाए लागे, हाथ जोड़े लागे, पाँव पड़े लागे कि हमरी आराधना बिटिया के साथे बियाह कइ लियो, नहीं तो बड़ी बदनामी होई, हमार लाज बचाए लियो। तो फिर हम लोग हाँ कर दीना। अब फिर ब्याजे का है, आराधना बिटिया तो ठीक है, वही घर परिवार का आए, कौनी कमी? लेकिन ई कैसे मान लियो कि हम मान जाबे? हम साधना का यहाँ अपने बहू के रूप में यहाँ चुना रहा है, आराधना का नहीं। आ जब साधना ई तन के करम करिन है तो का वही का पता कि आराधना न करई? हम कैसे मान लई? हमका यह शादी मंजूर नहीं ना, हम अपने घर की बहू आराधना का ना बनउबे। अरे, ई का कहा तू मम्मी? अब तो आराधना के साथे बियाह होइन गवा, और फिर आराधना में कमी नहीं का है? तुम तो अबे गोद भराई में कहती रही कि हमार दूसरा लड़िका होते तो हम आराधना का अपने घर के इनहुन का बहुरिया बनाए ले, तो कमी का है? हे सुजीत, तुम समझे कोशिश काहे नहीं करतू? हम उनका अपने घर के बहू कैसे बनाए लई, हैं? कैसे बनाए लई, हैं? वही घर के बिटिया भाग गए, अब वही घर के बिटिया भाग गए, वही के बहिन का हम अपने घर के बहू बनाए लई। गाँव वाला समाज में थू थू न करी मनई कि जौन है दुलहिन भाग गए, दुलहिन के बहिन से बियाह कर ली, थू थू करी मनई कि भगेड़ू के बहिन से बियाह करके ले आए। हम ना करबे, हम ऐसी बहू स्वीकार करबे न करब। हम अपने बेटवा के दूसर बियाह करबे। अब हम गौना लउबे न, बियाह तो करी आए, लेकिन हम गौना न लउबे। वैसे एक बात कही सुजीत की मम्मी, पाँचों उंगली बराबर नहीं होती। जरूरी नहीं कि साधना ई बीत निखर गई तो आराधना वही बीत निखर गई है। अब तो बियाहवा होइन गा, मांग मा सिंदूर डारी के आई हैं, तो गौना तो तुमका लवाइन का पारी। अब ले आओ, इमा ब्याजे का घर परिवार देखा सुनाए तोहार। नहीं, हम कतई उ लड़की का हम स्वीकार करबे न करबा। हम आजे से बात चलउबे, हम अपने बेटवा खातिर हम दूसर बिटिया ढूंढब शुरू करबे, दूसर दुलहिन। लेकिन हम उ लड़की का अपने घर के बहू ना बनउबे, कब्बो हम स्वीकार न करबे। पापा, साधना तो अपने मन का कर लिहिन, जिंदगी बर्बादे कर लिहिन, का आराधना के जिंदगी बर्बाद होइ जाई? सुजीत बेटवा, धीरज रखो, अबे मान जइहें थोड़े दिन मा। अरे आराधना, अब तो तोहार बियाह होइगा, साड़ी वाड़ी पहिरा करवाई, वह सलवार सूट थोड़े अमेरिका के तरह चली, हैं? अब तू गौने जाए वाली ससुरे, एक महीना बीत गई, अब कहाँ गौने जौन है कि आवे गौना लइके, तब विदाई होए वाली तोहारी। हाँ संगीता, सब सीखी जावे हुआ धीरे धीरे। हे बिटिया आराधना, संगीता, लिया आलू का पराठा लान, दुई सहेली सहेली बैठ के ही जगह खाए लियो। अरे काकी, हमका खातिन का करे के लाई, हम अपने घर से खाए पी के आए ना। खाए लियो बहिनी, अब आराधना ज्यादा दिन खातिन नहीं न है, अब जाने वाली हैं। गउने खातिर अपन दिन तारीख धरे इनके ससुरे। काहे आराधना ये बीते खड़ी होई गई? गौना तो जाइन का परी, बियाह भवा तो। नाई, हमका हमरी मम्मी के बहुत याद आई, हमका छोड़ के जाए का मन नहीं करत। हे बिटिया, का करिहौ फिरी, बियाह होई गवा है, एक महीना रह लिहौ, अब तो जाइन का परी बच्ची। लिया, टेंशन ना लिया, पूरी खाओ। आराधना के मम्मी, हम जाई फिरी, अपन जौन है कुछ सीधा पिसान दई दिया, अपन लइके चले जाई, त्योहारी नंगचियान खिचड़ी उचरी, यही लगे इनके ससुरे त्योहारी दई दई, यही लगे कही दई अपन दिन तारीख धर लिए गौने का फिरी, आखिर व्यवस्था तो करे के परी। चला हम बांध दई सीधा पिसान, अपन दई आओ जाए। हे बिटिया संगीता, खवाई दे अपनी सहेली का आराधना के पराठा वराठा, फिर पैसा वैसा दई दे, दुई जनी चली जा मार्केट, अपन शौक सिंगार के सामान इनका देवाई दियो, साड़ी कपड़ा लत्ता देवाई दियो, अपन तैयार कर दिया, गौने के रोज आए जाए टाइम से। ठीक है काकी, आप परेशान ना हुआ, हम तैयार कर देब अपनी सहेली का। हे लिया आराधना, खावा जाए हम दुई जनी पराठा गरम गरम। चला फिर हमका बांध दिया, चला गठरी वठरी, अपन यही लगे दया दिन तारीख धरी आई। हाँ चला। खाई लिया बिटिया, टेंशन ना लियो, खाई लियो। अरे खाओ आराधना, तुम तो जैसे आखिर आज नहीं तो काल बियाहवा वैसे होत, जाए के परत है। जीजा से तने दिन बाद ही मुलाकात ही करिहौ कम से कम, आय? जीजा तो आखिर इंतजार करत होइहैं कि हमारी आराधना बियाह कर लिहिन, हमसे मुलाकात नहीं करिनी। भला वही कहा सब जने मानी नहीं गई, एक महीना विदाई नहीं करवाइनी, नहीं उनके होते तो मनबे नहीं करते, कहते नहीं तुरंत विदाई करवाओ। हाँ, ये बात तो सही है कि बहुत अच्छे लोग हैं। खैर ठीक है, मैं सास भी सही है और सबका मानी गवा है बियाहे के तई, नहीं तो न मनती तो का कर पौते, मैं पापा हमारी इज्जत तो चली नहीं गरा है। हाँ दीदी, अरे तोहरे गाँव में यहाँ जब रिश्ता बताया रहा है, हाँ, वही लड़की का कतना पढ़े है? अच्छा अच्छा, ग्रेजुएशन करे है, बस बस वही कहिया लखाई दिया सुजीत के साथे। अब तुम तो जानते हो हमें यहाँ कहीं भी तो कौन सिचुएशन में बियाह भवा, लेकिन वो बियाह हुआ हम मानित नहीं ना। हम वही लड़की का अपने घरे कैसे लाई सकी तो बता तो ही, जौने का बहिन भाग गए हुए तो उनका कौनो भरोसा है कि यहाँ ना वही बीत के निकले हैं? भीतरे का हाल क्यों नहीं जानत दीदी। हाँ, वो तो है ये बहिनी। तो फिर वही कहिया रिश्ता लगा, हम आज काल में यहाँ आई था तोहरे घरे तो अपन देख लई। अरे पापा जी आए। अरे समधी जी, आओ, आओ, बैठा आए। सुजीत, लाए, आओ, कुर्सी निकाल लाओ। बस समधी जी, ज्यादा टाइम नहीं ना है। कुर्सी उर्सी का करी, हम बैठ जाबे। लियो, यही जीना पर बैठी गए ना। अब समधी जी बताओ, लाया भाई, पानी वानी चाहवा बनाए लाओ। बस ये समधी, हम कहेन कि एक महीना होई गई, गौने का डेट वेट निश्चित कर लीन जाए पंडित जी का बोलवाई के, तब अपन जौन है कि आनी लाओ फिरी। समधी जी, सुन लियो, गौना उना हम ना कराउबै। बियाह त जबरियन कइ लिहो हाथ पर जोराई कि हमसे एक बार पूछब जरूरी नहीं समझा केउ, लेकिन हम गौना ना लवउबै तोहरी बिटिया कइहाँ। अब हम दूसर बियाह करबै अपने बेटवा का। अरे ऐसा न कहो समधिनी, हमरे बिटिया आराधना का जिंदगी बर्बाद होई जाए, जिंदगी मनई थू थू करी। अब बियाह होई गवा है, कुंवार खुआरा है, आय दूसर लड़िका हम कहाँ हेरत फिरबै, दुहाजू का नाम होई गवा है, अब कहि के घर विदा करबै हम। अब बियाह होई गवा है हमें दमाद के साथे, तो गौना लवाइन का पारी। ऐसा कैसे गौना लवाइन का पारी? हम ई शादी के शादी नहीं मानित है। हमहू से परमिशन लीन गवा रहा है, आय? हम तोहरी बड़की बिटिया कइहाँ देख के बियाह तय करा रहा, छोटकी बिटिया का नहीं। अरे तो बड़की बिटिया नहीं, जब भाग गई तो का करी, कौनो ऑप्शन नहीं रहा हमरे पास। ऐसा न करा, हमरी बिटिया की जिंदगी बर्बाद होई जाई समधिनी। हमका ई बीत के बिटिया घर के लवाइन का नहीं कि जौने का बहिन भाग गए हुआ बियाह के रोज। हमका बदनामी थोड़े करावे कि जिंदगी भर थू थू नहीं करावे का। हमरे गाँव जवार में समाज में नाव है उठक बैठक है। आई मगरमच्छ के आंसू हमरे सामने न बहाव। हमार फैसला अटल है, हमार फैसला न बदली। जा हियाँ से लौटी जा, गौना उना कइहाँ उम्मीद न करे कबो। समधी जी, आप कुछ समझौतू नहीं ना। का करी समधी जी, हम बहुत समझाए के देख लीना है। अब जब घर के यही नहीं राजी हैं तो पतवाह कहबी ते रही, इनहिन सासो पतवाहन का दू इनका निबाहे का है। आज जाए रहने, आज काल में हम लड़की देखा अपने लड़का के लिए। हम तोहरे आगे हाथ जोरी समधिनी, नाक रगड़ के हम गिड़गिड़ाई तो तोहरे पैरन में कहो माफी मांगी लई, लेकिन हमरी बिटिया का जिंदगी न बर्बाद करो, न बर्बाद करो। हम कहि दीना, हमार फैसला अटल, हमार फैसला बदले वाला नहीं ना। अब हमरे दुआरे से चुपचाप चले जाओ। हैं? जौने के बिटिया भाग गई, काल का का भरोसा साधनों का बैठाई ली अपने घर में, हैं? अबहिन लौटी घूम के आवे तो बैठ जाए हियाँ तोहरे घर में, तो मनई कही भगेड़ू आए गए। हे समधिनी, जौने दिन से वो भांग के बियाहे के दिन से हमरे लेखे वो मरी गई साधना, उसे हमार रिश्ता नाता खतम। ना उका हम बाप हइन, वो हमार बिटिया है, हमारी अब एक्कै बिटिया है आराधना खाली, उसे हम रिश्ता नाता नहीं साधना से। हे समधी जी, बहुतन का देख ली ना, चाहे जतना ही बीत कहा, आए के लौट के बिटिया अपने घरे में बैठती आए। हमका तोहरे घर से दूसर लड़की हमका वह लवइन का नहीं, तोहरे घर से हमका रिश्ता ही नाता नहीं रखे का, अब जा सकत हो। का जवाब द्यावा जाए अपने बिटिया का? हमारी बिटिया तने हौसे पौसे गौने का तैयारी कई रही, अतना खुश है, एक महीना इंतजार करिस ही, अतने हौसे पौसे, का जवाब द्यावा जाए सबका हम? समधी जी का इह बिते अनादर करके भगाई दिया, ई अच्छी बात नहीं ना। अच्छी बात हुआ चाहे खराब बात हुआ, हमका उ घर से लड़की लवइन का नहीं ना बा। जगहंसाई नहीं करावे खाए। एक गलती होई गई अनजाने मइहाँ कि उ लड़की के साथे हमारे बेटवा का बियाह होत रहा, लेकिन अब दूसर लड़की जानबूझ के वही घर से लाई तो हम ना लउबे। हे बिटिया आराधना, यहाँ तोहरे बिदाई खातिर ही बैगा मइहाँ तोहरे ससुर लइके आ रहे सामान, साड़ी बिदाई के, यहाँ पहिर के बिदाई वाली साड़ी गौने जायो। यही मइहाँ तोहार बेसर है, तोहार मांग टीका है, तोहार करधनी है, पौजेब है, चुड़िया है, मेकअप के सामान है, लाल साड़ी है, यही मइहाँ सब चीज है, यही मइहाँ सोना चांदी के सामान है, सब है का जौन है। संगीता बच्ची, अब आए जाए इनके बाबूजी तो बतावें कौन दिन रख के आए हैं, और अपन जौन है इनका तैयार कर दिया बहिनी, आए फिर विदा होइ जाई हमारी लाडो। हमारी बिटिया जब से बियाह भवा बे, हियाँ है ससुरे का मुँह नहीं देखिस ही। हमार लाडो जाए तो अपनी सास का सेवा करे, अपने आदमी की सेवा, सबके सेवा करे, ठीक है? ठीक है मम्मी, यहाँ कौनो कहे वाली बात आए? हे भगवान, हियाँ तो सबकी सब है, का जवाब दई कही के सामने। अगर हम आराधना बिटिया के सामने ये कहि दिया कि इनके सास गौने से मना कर दीस, इनकार कर दीस अपन आवे से, तो हमारी आराधना बिटिया का दिल टूटी जाई। अस न हुए कुछ करी बैठे मारे दुख मइहाँ, इसे छुपावे का परी हमका। लियो, तोहरे पापा आए गए। आराधना, जा, अपने पापा के लिए चाय वाय बनाई दिए, जा, हम पंचे तवधी बतलाई थे, बैग लिहे जाओ अंदर का, अपनी सहेली के साथे जाओ। ठीक है मम्मी। कहाँ गई नी समधिनी? समधिन तो बेसब्री से इंतजार करती हुई हमारी आराधना बिटिया के। का भवा आराधना के पापा, काहे रोआवत ही? का बताई आराधना के मम्मी, आराधना के सास गौने से इनकार कर दिहिनी। गौना कहिन बियाह तो कइ लिहिन, लेकिन हम गौना न लउबई। अब का बताई, आराधना से न बतायो नहीं हमारी बिटिया, हमारी बिटिया कुछ करी बैठी तो हम सहन न कर पउबई। हे भगवान, ई का होइगा हमारी आराधना बिटिया के साथे? आय, हमार बिटिया कतने, कतने खुशी मन से तैयारी कर रही गौने के रे। एक महीना इंतजार करी, ससुरे के मुँह नहीं देखिस ही। अब सास गौने से इनकार कर दीस ही। अब का होई हमारी बिटिया का? भगवान जौन चाहिए वहाँ होई। आराधना के महतारी, टेंशन न लियो, परेशान न हुआ। आराधना बिटिया के पता न चले के चाही, उके सामने रोआव गाव ना। पापा, ए पापा, काहे रोआवत है? लिया चाय पिया। अबहिन थोड़ा विदा होई रहे ना। अरे बिटिया आराधना, विदा दुई चार रोज में होइन जइहौ, तो वही खातिर मारे टेंशन में है, हमार बिटिया चली जाई, हमार लाडो चली जइहैं, तो हम कैसे जौन है रहबै? हे पापा, चली जाबे त का फिरी ना उबे? आय? जल्दी जल्दी आवा करबे, रोआव ना, आंसू पोछा, नहीं हम जाबा ना करब गौने। अब हमका पैसा दे दियो, हम जाई थोड़ा अपने लिए अच्छी अच्छी सामाने ले आई जाए, साड़ी ले आई जाए, सब सिंगार के अउ सामान ले आई जाए, जौने जाई त हुआँ थोड़े मार्केट जाबे अपने ससुरे मइहाँ। हाँ काकी, पैसा दे दियो, हम पंचे चली जाई बाजारे। ठीक है बिटिया, जौन है, जा हुआँ भीतरे जौन है कि वही बेगे मइहाँ पैसा रखे हैं हमरे बक्सा के पास जौन टांगा, जाओ ले लिया जाए बिटिया, जाओ, जितने अपन लिए क होए। जाब तो बाजारे, लेकिन पापा रोआव ना, यही शर्त है। अरे आराधना के पापा, काहे रोआवत, हमका समझावत रहे, तुम खुदे रोआवे लागे। रोआव ना बिटिया हमारी, इतनी खुशी मन से तैयारी कर रही गौने के, रोआवत काहे है? बहिनी मोरी, बाकी वीडियो बहुत लंबी होइ रही, आगे का पार्ट अगर आप लोगन का देखे के होए तो पार्ट 2 जरूर कमेंट करें, पार्ट 2 कल दिखावा जाई। काल हमारी इशिका शर्मा बहिनी कमेंट करें ना कि दीदी आप ज्यादा बिजी हो गए हो, नाम नहीं ले पाती। बहिनी का करी, बहुत बिजी होइ गए हैं। बहिनी नाम लेबे मौका नहीं लागत, वीडियो भी लंबी होइ जात है बहिनी। सोची थे काल वाली वीडियो में सबके नाम जरूर लीन जाए। तो इशिका शर्मा बहिनी माफ करें। बहिनी का है ना, जौन है कि थोड़ा बिजी रहे ना, लेकिन अब नहीं बिजी है, कंटिन्यू वीडियो आई, कंटिन्यू आप लोगन के नाम लीन जाई है। वो का है ना बहिनी, समस्या है कि वीडियो भी बहुत लंबी होइ जात है और नाम लेत लेत और लंबी वीडियो होइ जात है। तो आप लोग माफ करें, बाकी आप लोग कमेंट जरूर कर दिन करो, लाइक कर दिन करो। पार्ट 2 आप लोगन का अभी वीडियो अधूरी है, तो पार्ट 2 बनावे का आप लोगन का अगर चाहिए तो हम पार्ट 2 यही का जरूर बनाउबे, और अगर नहीं चाहिए तो फिर नेक्स्ट वीडियो। तो आप लोग जरूर कमेंट करके बताओ का का राय है इस वीडियो के बारे में। बाकी हमरी वीडियो कैसी लगती है, जरूर कमेंट करके बताओ। वीडियो देखत देखत आप लोग वीडियो को लाइक जरूर कर दिन करो, और वीडियो का शेयर कर दिन करो, जौने सबके पास थोड़ा ऐसी वीडियो पहुँच पावे, थोड़ा मनोरंजन होइ जात है, थोड़ा ज्ञान भी मिल जात है। तो बस यही के साथ बहनी होरी मिलते हैं नेक्स्ट पार्ट। अगर आप लोगन का चाहिए, जरूर पार्ट 2 कमेंट करें। तो मिलते हैं नेक्स्ट पार्ट में, तब तक के लिए बहनी होरी दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।